सही रही, डेहरिया में से गेहुआ भरे कि नाही? चितरी कपारे पाए गए हैं, अभी तक निकसी नाही। बताओ, इनका निकर के देख चाही, बताओ, हमरे बहिनी खुआ खिचड़ी के नेवता वही नाही गवा है, कपारे पर खिचड़ी आए गए है। ए, सुनत हो कि नाही? सुनाई ना दिए तो इतना साल तुम्हें साथे ना बीत गो होते हमार। इमा तो तुम पेजे हो, अब कब से बताओ चिल्लाइत है, गटई फारित है कि डेहरी में से गेहूं निकाल दियो, लेकिन उका नाही सुनात है। बताओ, आधा गांव नेवता दे आवा है, का तुम चाहत हो? नहीं, तुम का चाहत हो कि हमें बहिनी खिवा नेवता ना जाए? ना जाए, हम जाई तो फिर केहू के नेवता ना जाए, बहिनी के ना, दीदी के, कोई के नेवता ना जाए फिर। हाँ, हमार बहिनिया फैकिल है ना, आए के अंदर में बस तुमका पटकिन दीन। अब बहुत होइगा, अब सब दे दो, जितना बचा है राशन, सब जोन कोटा बचा हुआ है, सब दे दो तुम, सब दे दो, उसके बाद तो फिर और बेंट खा लियो। दे दिया, दे दिया बाबू, अब सब दे दिया, खेती पाती, जमीन जायदाद सब दे दिया बाबू। हाँ, सब दे दियो, तुमने बाप ये पुश्तैनी जमीन छोड़ गए है ना। बाप का अगर हमरे कहे तो ठीक है, अगर महतारी हमरे कहे तो आए के अंदर चापिन दीन तो का। जाए तो तुमका खाए लेते, बेच के तुम दुबरान पुतरान खाए जाते। तुम्हारी आय लुट गया, अब तो मारो, अब मारो, हम जब तक खाए नहीं हुआ, मारो। चल ठीक है, कहूँ किधर ना जाई, कहूँ किधर ना जाई। लेकिन 4 दिन बाद तोरे भैया के बियाह है ना? हाँ, तो का करी? न नेवता आ जाई, न नेवता आई। अब नहीं जाए, जाए थे। ई मेहरुआ, नात रिश्तेदार हमरे समूह छोड़ाए दिए थे। हम अबहिन कहत होई कि भैया हमरे बड़े निर्दयी होइ गए, नेवता नहीं लेके आए, का बताई। लियो, ले जौन बचा कुछ है, लियो, ले जाओ। पैसा ही नहीं देखात है, कहाँ पैसा थे? तुम ले जाओ एक अपने दीदी बहिन जी का देना हुआ दे जो, लेकिन हम नहीं जाने तो हम अपने भैया खिया जाबे जरूर लगन मा। भैया खिया नेवता जात तइया तो हमका मार डरी है। चली जाओ नहीं, अब्बा तुमका लतिया दी ना आए के। हमका हमेशा गरियावन करा थे, कतनो अच्छा सोच लिया इनके बारे में तब हो। चलो चली गए। दीदी को अपने ले जाए खिचड़ी के मौका मिला। चली साइकिल वाइकिल पर बांधी। अरे ससुर, हम बुढ़वा हन कि तुम बुढ़वा हो? तुमसे अब ससुर साइकिल नहीं रुका थे, आए? अब मरिए तो अब हम छोड़ के भागी जाबे, हाँ। जाए के जल्दी दीदी खुआ नेवता दे के आओ। हाँ, दे के अइबे, लेकिन 20 रुपया हमका चाहिए। 20 रुपया? हाँ। 20 रुपया होते ससुर तो जौन अंदर कचकचात है, दूसर बियाह कर देतिन, उनसे छुटकारा पाए जैतिन। हम नहीं जानी तो कुछ, हमका 20 रुपया दियो, नहीं तो हम अम्मा से बता देबे अब्बे। 20 रुपया नहीं, 2 रुपया है, कहो देई। और 2 रुपया के लेके इतनी दूर हम जेबे बुआ के 2 रुपया लेबे हुआँ। अरे खाबे यार, पीबे ना। अरे हुआँ तो वहाँ बुआ पकवान बनाए ना होइए, खाली हो जाए के। पकवान नहीं, बुआ पकवान। अच्छा वही, 2 रुपया लिए खोए तो लियो, नहीं तो चले जाओ, नहीं अब्बे मारब तुमका हम गिराए के। एक तो इतनी दूर अकेले भेजन ना, कभी बुआ किया गए नहीं हो। भाग जा रे, नहीं कि 1 रुपया ना दिए, भाग जा। इतना कंजूस बाप मिला है सर, हमका 2 रुपया देत है। अब्बे मान लो साइकिल से जा रहे, इनको पंचर संचर होई गए साइकिल तो का करबे? इनका सोच रहे हम बेचिन डारब हो, लेकिन साइकिलिया बेच के का मिली, फिर पैदल आवे पड़ी हमका। रस्ते में ना बेच डारी ससुर, यही बेचब। अब्बे इनका तौलाए दीत है। 2 रुपया देत रहे, अब देखो, 10, 30, 50। सही कर गल्लवा रहा का? बड़ा सही कर पैसा मिल गवा हमका तो। ये 2 रुपया दे के, दे, दे, दे पैसा अगर सही कर हमका, तो ना बेचते। अब बताओ, नहीं दीन, गल्ला सल्ला भेजत है हुआँ। अब अभी के हम तुरतुरे खरीद लेते। हाँ, तो, आहा, घंटवा, हम ऐसे जाबे बुआ के। और भैया, का हाल? अरे बढ़िया है भैया, और का हाल है? अरे सब बढ़िया है। अरे हम जानत रहे तुम मटरी लेके आई हो। अरे हर दाईं आवा जात रहा तो का अब के भुला जइबे? लेकिन मामा तो बताइन रहा कि यार बोरिया में बढ़िया भर के सीधा देना है। नहीं यार, वो मजाक करत रहे हैं तुमसे कि बहिने लागत है उनके, एक दिन मजाक करे नहीं उनसे। अच्छा। अरे यार, वो सब छोड़ो, तुम ये बताओ बुआ कहाँ गई? अरे उन तो खेते गई हैं। खेते गई हैं? तो फिर नौतवा अपन मान ले जाओ और का। अरे मटरी वटरी दे दो कुछ। हाँ, हाँ। नहीं, नौतवा ऐसे कहाँ मानब? हाँ, दे दे चाहिए। हाँ, रुको, रुको, रुको। 10 20 निकल, 10 ही अलग निकल गए। ये तो यार पूरा निकल गया बा। अरे, ले लो, ले लो। अरे, रहा दे के का जरूरत है? ठीक है, फिर अच्छा, लाओ, जब देते हो तो लाओ, दे दियो। हैं? अरे, लाओ, दे दियो, जब देते हो तो। ठीक है, फिर चले थे और का। यार, समुच्चा ही तो अरे, साला साइकिलिया तो ले जाओ। हाँ, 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 अरे नहीं। 20, 40, 50। का देखत हो? यार, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। अरे जाओ, नेवतवा मान ली ना है बे। नहीं, कहत रहे हम बुआ से मिल ली तबे जाई। अरे बुआ संझा तक अइहैं, जाओ तुम, नेवता होइगा। अच्छा यार, अरे कोई दिक्कत नहीं है, सांझे तक भी मिलके तबे चले जाबे। मामा कहिन रहा जल्दी भेज दियो। अच्छा, ऐसे कहिन ना? हाँ। ठीक है, फिर जाई थे और का। कुछ कहो? कुछ नहीं। अच्छा, सारी 50 रुपया धार लीस, ना तो ओकरे खाए पाओ ना कुछ। साला बहुत दुष्ट लौंडा है ये तो। और दे दियो, और दे दियो, नहीं और कह दियो कि ले लो मटरी, और ले लो मटरी। नहीं, तो 50 रुपया समुच्चा लुटा देउ, बप्पा दीन 2 रुपया, तो तुम्हें बहुत चुन्ना काट रही। और दे दियो मटरी तुम, तो मटरी दे दियो। जब कह रहे हुआ 10 ले लो, तो नहीं खाए पा रहे। वो सार लौंडवे सार से पन्ना आती है सार। बुआ के लौंडा ना होते ना तो ससुर का मुंह ससुर का पटक के कर से मार देते हैं ससुर का रईकन रईकन के लाग। लेकिन का कर लिए, अब कुछ कर नहीं सकित है। अब बप्पा अलग धनिहैं हमका, जब जनिहैं कि हम वहाँ राशन नहीं लेके गए तो खिचड़ी के बहुत मारिहैं हमका। कुछ तो करे पड़ी, लेकिन सारी समुच्चा हमार कारिस्तानी है, ना बेचित हमका कल तो। अब कर का सकत हो, अब तो खान में लाठी परबे करी, अब चलो।